ए गोरी, बड़ी नीक लागत है। छलकत हमार जवानिया। ए जवानिया छलकावत यहाँ। जवानिया छलकावत यहाँ। दीवाना ना जाने कब खो गया, तुमने ऐसे देखा कि कुछ हो गया। का राजू, गाँव वाले केहू देखात नाई। अरे, सब लागत कुछ हो गया। और भैया, ठीक हाथ गया? बस नेताजी, आपा एक मेहरबानी समझ हमसे एकदम ठीक है। अरे, का बा भैया? नेता जिंदाबाद। का भा इनका? का भा भैया? अरे मंत्री जी, का बताई, अब वहीं आवत रहे, अब जनता यह पढ़ा लिखा है ना, अब समस्या है। एकर पेटवा बहुत यार, वही हम आपके देखे, हम कहे नेताजी आवत हैं, थोड़ा मदद कर दी। सब समस्या का दूर होए, यही लिए। अरे सरवा का पिया। शांत रहा, शांत रहा बेटवा, शांत रहा, सब दूर होए। आप एक काम कर देते, आप रख के कुछ देर के लिए, मात्र 2 मिनट के लिए आप साइकिल दे दें। बस ये यार, डॉक्टर झोला छाप के लगे वहीं ले जाए और तुरंत दिखाई, दवाई लेके चलाई, तब तक आप इंतजार अरे भैया, अबे हमका पूरा गाँव टहरे के बा। अरे दे दे नेताजी, नाहीं तो वोटवा कट जाए, दे ही ना। इलेक्शन नजदीक बाटे। अरे वोटवे बरे ते हम सोचा था ये कहीं अरे तो यार, सेवा करा पर नाहीं तो चार वोट आऊंगे दबाओ। हमारे घर में कम से कम 10 वोट बा। नहीं नेताजी, ऐसे करा, साइकिल दे दे, तबीयत खराब है, लड़का का। जा, जा, ले जा, साइकिल दे। 2 मिनट। अपना से चल भाई। अरे, 2 मिनट इंतजार करा। 2 मिनट झोला छाप हो, डॉक्टर मंगरू लाल के पहुंचा, तुरंत देखा आवत है, दवाई ले, तुरंत दे। और कहूँ छोड़, तुरंत आप साइकिल। अरे, देखा था, समझा करा तू। अच्छा, ला, लेके जा, मगर हम ही बैठे ही। बैठे। नहीं तो हमें पूरा गांव प्रचार करे जाए के बा। तू गया, मतलब, गए लिया के तुरंत आए। ठीक है। ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। देखा बेटवा, एकदम पेट गड़बड़ वाला है। का वो माँ बा? अरे बा। का बा? अरे बा। अरे रहा दे, का झोला उतार ले। अरे, अरे गाँव के पूरा चबैना बैना ले चला ही ने। अच्छा, अच्छा, बैठ, मैया गलत होए करे। बैठ, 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 सारे बैठ, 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 बैठ। हाँ? अच्छा, चबैना है। अरे का ले चला जाबे यार नेता, तू तो जैसे डरात है, का जनी बैठ, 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 बैठ। अरे यार, ले चला जा भाई। जा भाई, जा, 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 जा। अरे लेके जा ना, जा। गाँव सीताराम घरे कहीं। लेके जा बे बैठे। कहो यार, बैठे। बतावा कैसे होए? अरे आवे दे, लड़के हैं ना, आवा तो। कहाँ हो नेता? हाँ भैया। यहाँ का करते हैं? अरे भैया, आए यहीं बैठे हैं, हमार साइकिल लेके आए रहे। हाँ, लेके रहे तो भाई, सीताराम के घर के लड़के मिल गए न, ओदने साइकिल लेके राजू भाई से तै चिन्हबो करत है कि वैसन भाई। सीताराम के लड़के तो हम सब वही नेताजी, तो कहाँ हम सब ले गए तोहार साइकिल? कोनो चोर तोहार साइकिल मार ले गए। ले नेताजी, आप का होए? कैसे गारापुर में ठेका बिच गए। तो काहे ना मारे? जनता के तू लूटबे, तोहार के लूटे ना का नेताजी? अरे भैया, हम कहाँ लूटे हैं यार? तो तब कैसे चोर उठाए ले गए? आपका सेवा करे बरे हम इतनी दूर आए हैं प्रचार के, हम कहे चली रचे प्रचार। जब तू गाँव मनई नहीं चिन्हा का, तो कैसन प्रचार करबे? नेताजी चोर से लेके का करबा, जा पैदल, अब भाई पैदल प्रचार करा। अरे जवन नाटक दिखाए, अरे मरी माई। ए अरे नेता, राजेश इतना करा था, वो चोर है, चोर। अरे हम समझ नहीं पाए। और हमारे ये मुनीम जी कहन जमाना है, अरे जाई दे, जाई दे, दवाई है। अरे जा दे फिर नेताजी। ओटवा तो कट जाता है। अरे ओटवा तो कट जाता, ये दे, मार के ले चला गए। अब का कर भाई? आवा चली, अपने सब जहाँ चलत रहे। अरे भैया। का होए अब, का होए अब, जवन होए देखा जाए अब। हाँ नेता। हाँ। हाँ, 10-20 रुपये दवाई कराई जाए, देखा था, कराई जाए, हड़ाई जाए। का बा? कहाँ घर है तोहार से? रमाईपुर है। रमाईपुर है? हाँ। अच्छा, अपने क्षेत्र का मनई है। हाँ। वोट देही। हाँ, हमका लागत है वोट। वोट देबे? हाँ, वोट दे। कई सदस्य हैं तोरे घरे में? अरे, बहुत सदस्य हैं, पाँच छह जने हैं। अच्छा। हाँ। तो मिले? मिले वो। पक्का वोट मिले ना? हाँ। ये दवाई ववाई कराई ले, हाँ। ठीक हो जाते। का भा इनके नटैया में? इनके मछली खाए, हाथ हंसी के रहा। अच्छा। हाँ। अरे, ओटवा, ओटवा दे जाबे, हाँ, दवाई कराई जाए। मिले तो हाँ, ओटवा सब मिले। ले फिर भैया। 500 ले। जा दवाई ववाई करावे जा। हाँ, और सब सब मिले। हाँ। चलो, चलिए, दवाई कराई। जा एकदम दवाई कराई के। मनई है वो। अरे, तब इलेक्शन माहौल का है हो का? नेता, अबे तक ये खड़ा है? हाँ, राजू, यहीं खड़ा है। अरे, यहाँ का करता? अरे, जाबा कि कतू वोट मांगबा? हाँ, यहीं खड़ा अरे भैया, आवत रहे, यहीं खड़ा रहत गए तो रमाईपुर का दो जने मिल गए, जौन है। उनके मछरी खाए रहन, काँटा धस गया रहा। हाँ। मैं रोवे लागे, 500 रुपया दे एक बार। चुप रहा राजू, हियाँ रमाई उमाईपुर ना आया है। रमाईपुर 3 कोस के आगे, हियाँ फतेहपुर आगे है। अरे ले राजू, सब हमका नेताजी। सब हमका लुटाइन यहाँ आई है। लुटावा, यहाँ खड़ा रहबा, लूट न लेही, चड्ढिया तक उतार लेही। हाँ। भाग जा। हाँ, या फतेहपुर। फत फत देते। खड़ा रहबे तो हमार फतुनिया तक उतार लेही। चला नेताजी, अब खसक ले गत्ते गत्ते। हाँ? कौन है? अब बेर जिन करा ना, वोट काव ले जाए, यही हियाँ पैसा बांटा जाए। हाँ? अरे, नीचे आ ले, लूट ले। बहुत फायदा है यार, देख, हाँ, एक दिन में। देख, पहले कई हजार आए, देख। हाँ। आउ कवन आई यार? आउ सुंदर, बहुत निक बा यार। चुप सारे नहीं के। काव लीना है, देख, बैग वैग लीना है। हमें लगा गहना उहना लीना है। हाँ यार, चल लूट ले। गहना लीन बा, गजब निक बा। ता मेहरा ससुर छिनरा। उहे तोका दिखाए, हम पैसे कौड़ी धंधा के बारे नहीं देखे के। आवा चल, चला, चल। ए गोरी, बड़ी निक लागत हो। छलकत हमारे जवानिया, ए जवानिया छलकावत है। जवानिया छलकावत है। और भले यहू मैडम जी। हाँ, का बा? दिन भवा और का भवा? कहाँ से लौटी हो? जंगलवा में खेल रही। कहाँ जंगलवा में पावा पाई? अरे का जंगल है, जंगल है, का है? जंगल का ऐसे डगर गई। No, no, no. ऐसे डगर गई बे। हमें ला देखा, वो जंगल ही तो है, वो देखा। कहाँ? छोड़, छोड़, छोड़। बड़ी नीक लागत है। हाँ, चाट ले, सॉरी, मतलब तू तुझने बड़ा नीक लागत है। हाँ, सही में? के नीक लागत? के नीक लागत? हम तो वैसा, वैसा नहीं। चमगादड़ लागत है। चमगादड़ तो क्या? बिलार लागत है। बिलार। आए तो फिर का, केथा खातिर नीक लागत है, केथा, कौन उठा में? पता ना। हाँ? मजाक, बहुत, बहुत मजाक करता है, और क्या? आई बतावा। बड़ जा पैसा दिखाओ, चल। पैसा दिखावत हन ससुर। हमरे पास पैसा ना है का? आई कहाँ से लौटी हूँ मैडम जी? मैडम जी, बैगिंग का हुआ? बैगिंग का हुआ? काहे के सोना चांदी बनवा के लेके आओ। सोना चांदी ढेर बात है, ये भैया हमार तोहर काम एक महीना फिर हीरा। लागत 10 के 20, 20 50 हो जाए। अब हटाम बजाई दे। अरे, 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 तो पानी, ठंडा पानी तो का हमसे चाय वही दे। अरे, कहाँ से लाई, कहाँ अकेले परेशान है, बैठे, तो का हमसे लइए चाय पानी। साइकिल नहीं छोड़ देता है। अरे, चाय पानी दे भाई। राज, राज, हम तो देखो, होटल में बस चले। गजल लिख रहा हूँ, तुम्हें देख के आज कल लिख रहा हूँ। हटा, हमको जा, हटा, हटा। अरे मैडम जी, कहाँ चली? अरे, हाथ पकड़ दे, हाथ पकड़ दे। अरे, सॉरी, सॉरी, सब बता ना, ये है। सब बता है। वही तो, मैडम जी। मैडम जी, मैडम जी। हमको जा। ये बतावा, जानता हूँ, बैगिन सोना है ना? बैगिन सोना है ना? हाँ, बनवा के ले आओ। कहाँ सोना है? एमन बाटा। अच्छा, उ सोना हम सोचे अब एक काम करा, सोना निकाल दे। काहे? निकाल देना, हम दुई में से निकाल, हमसे यही पक्का चोर। रुकन का? हाँ, देखे, ऐसे अरे, होई काफी चाहिए। समझदार है। समझदार है। अब तो निकाल दे पैसा उसा। ओ, काल खिलौना। वो निकाल। खिलौना लाई डरवावा आती है। हाँ, अब पैसे निकाल। Oh no! अरे, कई मशीन बड़ा खतरनाक जुर्म। पैसे तो पैसे, पैसे। भैया। पैसा केकरे लगे बा? पैसा? पैसा वो देखावत रहे। पैसा, पैसा ना दाग दे। पैसा नहीं। अब फिर दाग, फिर दाग। No, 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 no. और एमन का भरे झोला में? कौन है? एमा? एमा ई, एमा है राशन पानी, मतलब, जात रहे खोल, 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 खोल। अरे कपड़ा लत्ता है का? खोल, खोल, खोल। राशन पानी है, का करबू, ये का जवन है। खोल, पहले खोल। गठिया, गठिया, गठिया। ओ नहीं, मारा। साइकिल छोड़ दे तो नहीं। साइकिल? हाँ। मैं दागी क्या? ना, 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 दागा, दागा जिन, दागा जिन, दागा जिन। सोने का है। अरे, भुलाई गए रे, हम तेरे पास बंदूक है। चला, ये प्लास्टिक है ना। अब तने कपड़ा उतार दे। ए, कपड़ा? दीदी, अब तो ऊपर उतार। अरे, नियत उयत खराब है, कपड़ा कैसे उतरवा दूँ? उतारता कि दागी? उनका उतरवावा। तो उतार। आज हम कपड़े नहीं पहने, यही देखे ना, कपड़े नहीं पहने। आज, आज, अब उतर, सारे तोका कहे अजनिया। उतर, उतर, उतर। दागी फिर। ये उतर, ये। हाँ, ये उतर। उधर रह जाते हैं। तन पे न बदन बा, बड़ी खूबसूरत बा। दागी, दागी। नहीं दागा जिन। एक बात पूछी? का? एका का करबू? तैरे के ना बा दागा। ओ, भागत है। भागत नहीं, दिखावा, दिखावा, ओ, भागत। उदय लूट लेबे इनका। नियत खोर है इन्हें इनके। लूटा ही चला रहा है। ना साइकिल, सोना, चांदी, कपड़ा मिल गया, चला ले।